चूड़ी ले लियो सावन में, हरी हरी चूड़ी ले लियो सावन में, सावनी चूड़ी ले लियो, हरी हरी चूड़ी ले लियो, ले लियो बहिनी बिटिया चूड़ी ले लियो, काकी दादी चाची चूड़ी ले लियो, बुआ चाची दीदी चूड़ी ले लियो, हरी हरी चूड़ी ले लियो। ऐसे तो कहू सुनते नहीं, हमका लागत है गाँव में ये सब सौता पारा का। कौनो न कौनो तो दिमाग लगावे परी, कौनी मेहरिया निकरती नहीं ना। ले लियो चूड़ी ले लियो, ले लियो 500 की दुई दर्जन, एक दर्जन फ्री, 500 की दुई दर्जन, एक दर्जन फ्री। ऐसे कही तो शायद निकरी आवे। ले लियो 500 की दुई दर्जन, एक दर्जन फ्री, चूड़ी ले लियो, ले लियो, ले लियो चूड़ी, ले लियो, ले लियो, ले लियो बहिनी चूड़ी, ले लियो, ले लियो काकी चूड़ी। आ जिज्जी, चूड़ी तो बड़ी नीकी नीकी, बड़ी सुन्नरी सुन्नरी है। देखो, सावन मइहाँ जिज्जी बढ़िया हरी हरी चूड़ी लई लीन जाए, पहिन के गुड़िया करे चला जाई अपने अपने मइके मइहाँ, तो सब हुआँ देखत रह जइहैं जिज्जी। लई लियो दीदी होरी, देखो बढ़िया, तुम्हरे गाँव खातिन हम स्पेशल चूड़ी लाए न बनवाए के कंपनी से माल। अबहिन नया माल आवा, नया माल, यही बीत के चूड़ी कहूँ पइहो ना कौनो दुकानदार के पास। काका, कै रुपया दर्जन दिहो, जरा बताओ जरा, यही बीत का माल कहूँ न पइहो। अरे दुनिया भर के हमरे चौराहे पे यहाँ चूड़ी मिलती हैं सब, यही बीत के माल, यही बीत के सब धरे हैं। तुम कै रुपया दर्जन द्यात हो? 1000 रुपया दर्जन ये ऊपर वाली है सेट, और नीचे वाली 500 रुपया दर्जन। लई लियो, दाम ना पूछो, तुम्हरी पंचन खातिन हम उचित दाम लगा देवे, पसंद तो करो तुम पंचे। दखिनहा, उई वाली देखो ऊपर वाली, उई हमका ज्यादा नीकी लगती, हरी हरी बढ़िया मैचिंग के कंगन और सेट वही मा। नीचे वाली तो सब ऐसे रोज की पहिने वाली फैंसी चूड़ी ऊपरे धरे हैं। अच्छा, एक चीज बताओ काका, तुम तो अबहिन कहत रहे कि 500 की दुई दर्जन, 500 की दुई दर्जन, एक दर्जन फ्री। उई कौनी चूड़ी आही, जरा देखाओ तो जरा। अब हम इनका कौन जवाब दई कि हम ऐसन कहि दीना रहा खाली कि मेहरिया बाहर निकरें, मगर अब कुछ तो जवाब दिए इनका परी। सोची का सोची, जल्दी आइडिया दिमाग में आवे। का भवा काका, बतायो नहीं ना, कौनी आई 500 की दुई दर्जन, एक दर्जन फ्री, वही बताओ जरा। अरे बहिनी, वही सबसे नीचे वाली आई, सबसे थर्ड क्वालिटी की, वही 500 मा दुई दर्जन है, जौनी घर मा रोज पहिनी जाती हैं, सिंपल हैं, वही कौनो शादी ब्याहे वाली ना ही, त्योहार वाली, ऐसा ना ही घर मा पहिने वाली। 500 मा दुई दर्जन ही खातिन कही तरह। अब वही का करिहो तुम पंचे, ऊपर वाली देखो बढ़िया, देखो ऊपर वाले सेट रखे जौन कंगन मैचिंग के जुआड़ा वाले, ई वाले लई लियो, का करिहो तुम पंचे? अरे अतने स्टैंडर्ड तुम पंचे बढ़िया, अतनी बड़ी बड़ी घर की मनई, का करिहो वी सस्ती वाली चूड़ी लइके? नाही काका, हमका वही वाली चूड़ी चाहिए, हमका पंचन का। जरा दिखाओ तो जरा, 500 मा दुई दर्जन, एक दर्जन फ्री, तब तीनों जनी ले लेबे 500-500 के, एक एक दर्जन फ्री तो मिल जइहैं। जरा दिखाओ। अरे मेहरीवा तो वही पीछे पड़ गई 500 मा दुई दर्जन के। ये मोटकाना, तुम हियाँ चूड़ी तरकिन में जुटी हुआ है और हम हुआँ ढूंढित है पूरे गाँव मइहाँ कि कहाँ गई, कहाँ गई। तीनों की तीनों हियाँ बैला रही। हमरे लगे पैसा रुपया उपया नहीं चूड़ी तरकी लियन खातिन, समझ गयू? हमसे न मांगे पैसा वैसा। अब कै रुपया दर्जन का भाव दे रहे हैं भैया? भैया, 500 रुपया दर्जन दे रहन भैया। का कहो, 500 रुपया दर्जन? अरे हम मोटका खातिन हम यहाँ 20 रुपया दर्जन वाली न ल्याबे। हमार जेब में यहाँ एको पैसा नहीं मोटकाना, पैसा वैसा हमसे न मांग्यो, नहीं उठाउबे डंडा वही नहीं। चलो चुप्पे घर का, अत्ती देर से हम ढूंढित है। या टिर्राहू, और चुप्पे हमका 500 रुपया दे दियो, हमका चूड़ी लिए का तो लिए का है। तुमका समझ में नहीं आवत हमका गुड़िया करे जाए का है? हम ऐसे नंगे हाथ लइके जाबे? अबे चटकिलिया के यहाँ को आते तो हाँ, कितने रुपया चाहिए, हम मदद कर द्याबे। चलो कौनो बात नहीं, हमसे ले लियो, बाद में दिया करे, फिर तो तुम्हरे लगे बड़ी जल्दी पैसा हो जात। अब चूड़ी खरीदे खातिर हमरे लिए तुम्हरे पास पैसा नहीं ना, हैं? जब देखो जब हमरे लिए तुम्हार जेब खाली न रहत है, चुपचाप हमका पैसा दे दियो। मोटका, एक बात सुन लियो, तुमका गुड़िया सनिन्नो कुछ करे नहीं जाए, समझ गयो? घर पर बैठो चुप्पे। अम्मा हियाँ अकेले रहिहैं का, हियाँ बनइहैं खइहैं? बड़ी आई गुड़िया सनिन्नो करे वाली आई। ई सब आही खर्चा में खर्च, गुड़िया सनिन नो। अपने अपने घर में बैठो चुप्पे, कहूँ नहीं जाए। दुनिया भर के चूड़ी लियो, तड़की लियो, फिर इनका साड़ी लियो, फिर बाला लियो, फिर लटकन लियो, लाली लिपस्टिक लियो, यही वही मनई भोर होइ जाए सारी जिंदगी। चुपचाप घर में चलो, खाना पीना बनाओ, चले। यहाँ बैठी चूड़ी तरकी ले रही। अच्छा भैया, लड़ाई न करो, सावन हुआ है, लई लिए तो भैया, सावन में यहाँ हरी हरी चूड़ी सब मेहरिया पहनती भैया, भोले शंकर का यहाँ भैया पूजा पाठ करती मेहरिया, प्रसन्न हुआ थे भैया, पहने दियो, पूजा पाठ करत जात भैया, हरी हरी चूड़ी लई लिए दियो भैया, 1000-500 का आई भैया, मनई का मन दुखावत हो। ई जहाँ बड़काऊ आवत, जहाँ इनके लड़ाई मोटका जिज्जी के बड़काऊ के शुरू हो जात, सारा मूड हमार पंचन का खराब कर दिया। अब ना चूड़ी लिए के मन करे, ना तरकी लिए के मन करे। इनके पंचन के लड़ाई में हमार पंचन का जीव भी जात है। का कहे दखिनहा? इनका पंचन के लड़ाई में हमार जीव भी जात। तुम्हरे पंचन के मनसवा बाहर बैठे, घरन में यहाँ रहते नहीं ना, एक खातिन तुमका पंचन का कुछ जान नहीं परत। रुपया खाली बैंक बैलेंस वहाँ से भेज दिया, यहाँ गपर गपर खातू बैठ के, आई बड़ी बात है चंद रहे कि इनके पंचन के लड़ाई में जीव भी जात। तुम्हरे पंचन के घरैया हियाँ हुआ ना, तो तुमहू पता चले, तुमहू समझ में आवे। अच्छा जिज्जी, बड़काऊ के गुस्सा हमरे ऊपर न उतारे, जाने कि नहीं? लिए को चूड़ी तरकी लियो, नहीं है, जाओ हमका पंचन का लिए दियो। नहीं बड़ी, चाहे जाहे वहाँ टांग अड़ावे आ जाती हैं, न लिए न धरे का। का कहे दखिनहा? लिए को लियो, नहीं यहाँ से जाओ, ताना मार तू हमका, हैं? अबे देखो झिनकू के बाप से पैसा हम कई भी निखरवाई, तबे देखे रहो तुम अबे, अबे देखे रहो हमार कमाल। ए झिनकुआ के बाप, अरे 1000 रुपया दे दियो झिनकुआ के बाप। अब देखो, अब हम लगा ली ना ललका दखिनहा शर्त, अब हमार इज्जत का सवाल है झिनकू के बाप। हमरे लगे एको रुपया नहीं, जाने को नहीं। शर्त लगा लीन, शर्त लगा लीन। बड़ी इज्जत बेइज्जती बहुत डेरातू, तो काहे शर्त लगाऊ तू? ए गोरी है कलैया, पहना दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे साजना, गोरी है कलैया, दिला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलैया। ए मोटकनी, लई ले, बहुत बढ़िया गाना सुनाए। जतनी लिए को जतनी लई ले। एक काम कर, पूरी रेड़ी लई ले इनके, पूरी दुकान। का भाव लगाए हो? का रेट है? पूरी रेड़ी का रेट है? पूरी दुकान? पूरी दुकान? भैया, पूरी दुकान 5000 के है, 5000 का माल भराइन, लई जाओ। ठीक है भैया, तुम पेटीएम नंबर बताओ, देखो हम अबहिन पेटीएम करे देत 5000 का। हेलो, अरे टुनटुनुआ, पेटीएम नंबर बता रे।